खड़ी होवा, हम कहत हई। खड़ी हुआ क्या? खड़ी क्या करब? तोहका कुछ बुद्धि बाटे? ये माई बाप संस्कार है? माई बाप की इज्जत डुबावत हो। हमरे माई बाप के ऊपर जिन चढ़ी। और जैसी लड़का उठू का है तोहार? सास की महतारी है, सास महतारी के बराबर होती, कुछ समझ बा कि नाहीं बाटे? अरे राम रे, बतावा, यहाँ कितना गरमत है, ई लाइनिया मर गयो ना, लाइनिया ही ना देता है। बताओ, 2 दिन होइ गए लाइन कटे, कितना गरमत है, पता न कैसे जियरा सबके बचत है। हमार तो लाज जियरे न बचे इतना गरमत घरे में। अरे राम रे, हमके कहीं घरे में भितरा में रहा कर, अपने बाहरे बैठी है। हे भगवान, केतना गर्मी पड़त है, बतावा, हम तो जवान बाई, इतना हमरे गर्मी लागत, बुढ़ापन के का हाल होई है गर्मी में। बेचारन एकदम तड़प तड़प जात होइहीं, न लाइन आवता न पंखा। बतावा, ई का ही लागे ट्रांसफार्मर जरई के रहा इतनी? जब ट्रांसफार्मर जरत त गर्मियो पड़े लगी, पता न केतना गर्मी पड़त है। बतावा, आए बाहरे हवा ले, अउ हमार देवरान बेचारी घरे में पाकसत बाटे, उहू गर्मी लागत होए। लेकिन का बताई, अबे नई नोसर बा ना, सोचत हई अगर कहब चल बाहरे बैठ हवा ले, तो वही हवा ले चार जने आरी बगले झाँके लगी, अरे हो उनकर देवरनिया बाहरे आई, बाहरे आई बा, हमरे बेइज्जती होए। अब का बताई, यही साल ना, अगले साल ना हम जरूर इन्वर्टर लगाई देब। अपने देवरानी का ना हम पकसई ना देब, लेकिन अब यही साल गर्मी पड़त बहुत। ई हमार देवरनिया कहाँ जाता? कहो हे बूढ़ा, रस्ता उठा बा कि नहीं? का भई? अरे अपने भाई बाप बुलाए के चली जा नैहरे अपने, ये ना रहा। का भई? बड़को जने के छूट दे, जो काम का शकल देखे ताके लाए बा, का जनों का बाहर बैठा है हो? का तोरे शकल में का हो गया? हमार शकल ना अभी बाहर बैठे ला, कहाँ हमें ना बैठे दे तू? ओका दुई साल आवत होई गया। भाई तू तो भाई ना भाई, अब आऊ ना, 100 साल भाई रहा, आगे साल तो निकाल दे। काहे के हम ई साल बैठब, वो बैठी है का हम कम बाकी लगाऊ का? दहेज लेत के मार हमरे माई बाप के गरीब कर देत गया। कूलर फ्रिज ले, कूलर फ्रिज मा माई बाप दई दे, ले जाए घरन ताई के रख दू। अरे बाबू, इतना काहे खिसियात हो हमरे पर? बिटिया के बियाह पड़ा हुई, कुल हमारे एसी कूलर दे दी है। अरे बाप, हम कुछ ना तो आ दे, बिगड़ के बनवावे के बा। अब के यूज करे जान बनवावे के बा? धरे धरे बिगड़ गए। का करे धरे रहू, लगवाए ना पावत रहू। के ओका हवा ले? जेकर बाप देहे बा, उनकर बिटिया यूज करे। दहेज लेत के एको नाई काम करू, हमरे माई बाप के एकदम कंगाल कइ दीन है। बहुत चिल्लात का हऊ है? चिल्लाब। का चिल्लाबू? आज समऊ बाहरे बैठ के ऐसे कुर्सी महारानी गइया बैठे। ओकर दान मिलाए है, वो तो आज 3-4 साल से आवत जात बाटे है। 3-4 साल से आवत, हम का करी? ज्यादा बोलबे ना, मार ठोक देबे तो है इधर। ऐसे ठोक देबू बूढ़ा? जो ये किया बात। ना भागब, आज दुगो रोज बैठत, तोसे ना निपटत, तो नहीं से निपटत। देखित का करबू तू। अरे जा तू ना, बात तोरे लागत तो है। आइन गौने पानी सुखौने, इनके समझ में नहीं आवत है कि अब दुनिया खेते किया मान मनई देखत है, अब आके हमसे लड़त है, बतावे, अब भाई बड़की कभो लड़बे नहीं किए, ये आइन हमसे लड़े बदे के। ये भगवान, इतना गरमात ये गोड़वा। कहो है, हमके कहबू घरे में से बाहरे जे निकला, अपने बैठ के कुर्सी खावा लेत हो। ये छोटका सुना, पहले यहाँ आवा। काहे की है राई? कैसन तू इतना झगड़ा करत हऊ? झगड़ा न करी, का करी? आज सुबह ऐसे कुर्सी पे ऐसे बैठत जबे ना हमें। जा खाना बनवा। अरे बहनी, अब आहे केहू आ जाए, काऊ कहे हो? काऊ कहे, जौन कहे, कुछ कहे। अरे घरे छोटवा पतोह हो, कुछ अदब बा कि नाई बा? अदब बा कि नाई? घरे वही मरी जाए, सड़ी तुमसे सब सिखावल, तोहका सबके तो एसी बाहरे खावा मिल अरे जाए। छोटका बहुत मतलब बा, अब का करी, ट्रांसफार्मर जल गल, लाइन नाई आवता, अब ओके बिन का करी बतावा? ओके बिन लाइन होते पंखा चलत ना। चला हमरे संगे बैठ के हम ओकर से बेना हो का? अरे छोटका, इसे काहे बोलत हो? अबे हम घरे तोहरे ना बैठबू अपना, अपना भाई बाहरे खावा लेबू, कैसे पंखा मरबू, त आप पोजवा कैसे जनाए कि हम पोज मार के अबे हम तोहरे बारे में इतना सोचत रहे कि हमार छोटकी गर्मी लागत होए जवन हउए, उ घरे में पकसता, और तू जवन हउए उल्टा बेरी इतना कहत हउ, अब तू कुर्सी चढ़ के बैठा, हम भुईं बैठी, ई कहाँ के नियम है? हमारे यहाँ नियम ई है कि बिटिया रानी बनथिन, यहाँ रानी नहीं बनी है, यहाँ बनई सब खाई, नौकरानी बनी है। अच्छा, तोहार हाथ जोड़त है, तू चली जा घरे में। घरे में तो ना जा। चली जा। ना जा। तोहरे मुँह लगा बेकार है। जा, जा, कुकुरक मुँह लगब खराब है हमहू के। आई हैं। छोटका शांत हो गया, जा घरे में। मालूम हो छोटका पागल कुत्ता काटे के एक बात मान के जाए घरे में पकताई। हटा, हम तो आराम से बैठ खवा ले। हाँ, देखा। हाँ, तब यहाँ चिल्ला गए, वहू से बड़कियों से झगड़ा कर ले बा। का बताई है? का अम्मा, ई छोटकी का करे चाहत बाटई? अरे, ओकर भाई बाप बोला के विदा कर दे तू बस। अरे, अबे हमहू घरे में रहे, हमरे कहा तक तोहरे गर्मी लागत, हमरे नाहीं लागत, तू बाहरे हवा लेबू, हम न लेबै। अरे अम्मा, बतावा, अबे वो नाहीं, अबे घरे में रही, हम इतना पछतात रहे, छोटकी गर्मी लागत है, उ तो जवन लड़ान लड़त यहीं, बाप रे बाप, बुलबुल साफ आई। हमहू से खूब लड़े से, हमहू से इतना लड़े से ना, हम का बताए, हमार मूड़ पिराए लागे। तो यहाँ से भगाए तो उठ के तोहरे लगे चली गई। अब अम्मा जा समझावा, घरे में चली जा, वहाँ जे देखे ना बहुत बेइज्जती हो जाए घरे के। और जवन करकराए के लड़त आटई ना कि का बताई, अब कुछ कही ना सकत है बस। का बताई? अच्छा, जा पटुइये खींच के ओकरे नैहरों भेज दे। नहीं अम्मा, हम ई कुल ना करब, जा तू पहले ओकर भेजा अंदर जाए। हम नहीं जाब ओकरे लगे, हम नहीं जा। वो हमें, हमार कहा कही होते, यही से चली गई होत घरे में। शांत रहो तब, नहीं मैं बतावत। जा बतावा। गरमी से व्याकुल बाटे जीव राजा जी, ले ले अइहा स्प्राइट चाहे बिउ राजा जी, ले ले अइहा स्प्राइट चाहे बिउ राजा जी। तो ए छोटका, बहनी तू उठा, पहले खड़ी हुआ। ना उठा। खड़ी हुआ, हम कहा था? खड़ी हुआ, क्या खड़ी क्या करब? तोहका कुछ बुद्धि बाटे? ये माई बाप संस्कार है? माई बाप की इज्जत डुबावत हो। हमरे माई बाप के ऊपर जिन चढ़ू। और जैसी लड़का उठू का है तोहार? सास की महतारी है, सास महतारी बराबर होती, कुछ समझ बा कि नहीं बाटे? गर्मी लागत हम ऐसे ही करब, अब जाते हम छते पे बैठब। सुना, पहले छते बैठा, अपने मुहारे दुआरे बैठा। हम तो अबे नहीं रहू, ये नाते हरकत रहे। अब इनाई बा खाम और सास जवन करब, ओकर तू बराबरी करबू। तू छोट हऊ दुलहिन, अबे छोट हऊ तो छोटकई बन के रहा। कुछ दिन तो लगाए दे, लगवाए दे। लगवाए दे, धीरज रखा, पैसा मंगाए है देवर से हम। हम लगवाए देबै इन्वर्टर। इन्वर्टर लग जाए तब हमसे कहू। अरे जी। देखा, घरे में लड़ाई झगड़ा करबू ना तो बात बढ़बई करे, घटे ना। या नाते जुबान जी चलाऊ बंद कई जा, ई जुबान जवन है वो अंदर डाल ला। अबे तू बतावा, 4-6 महीना आए ना आए, अच्छा बतावा, हमार माई हमके पैदा कर दे, जुबान देस कैसे धीरे धीरे, अब तू हमार जुबान अंदर करे कहा था? अरे हमरो माई हमें जुबान देहे बा, हम अपने सास से ऐसे लड़े कबो बतावा? अबे ओ सास होई के सब्जी काटत हईन बैठ के, तुहू लैला, लहसुन लैला, मरचा लैला, नाई कुछ कर, तू जा छते काट ला, मुहारे दुआरे बैठ ई बताओ, काटा। तू का करत ही? अरे अबे हम खेते में घास निकाल के आए, अबे हाँ, पूरा सब्जी, रोटी, चावल, दाल कुल हमइन बने, तू का करत हूँ? अरे बहनी, नाई करी त करब न। अरे बूढ़ा से ना का करिए, बस बैठ के खाइए का? खबरदार से बूढ़ा के ऊपर ऐसे बात बोलू त। तोहरे लाज नाई आवत, ऐसे तू बोलत हो, छोट हो, छोटे ना रह, जा घरे में अंदर हटा, तुरंत जा। तू आ चला। हाँ, हम आवत है, चला। गर्मी में कल थोड़ी लड़ला अपन देना। हे भगवान, कलयुग क मेहरारू हईन, बतावा, ये इतना ताव देत हईन, न सास के सेटत हईन, न हमई सेटत हईन, एकरर करर लड़े जाती हईन। देवर हमार इतना सीधा साधा, और ये जवन हो भैया, ओके मरीज बर्बाद कई देई। जब ये हमार सब नाई होत है, इतना नाई डरत भरत हईन, ओसी बेचारा सौलर लड़ी। हमई लागत तबई हम कहे, "भैया टिकट निकाल ला, लियाए जा, अब जवन हो 4-6 महीना संगे तोहरे साल तमाम रही।" कहे, "नाई भौजी, अपने संगे रख रहा, घरे बा, ठीक बा।" हमई लागत है, ये करतबवा रहा, तबई देवरवा छोड़ के चलई गे। नहीं सोचे कि आजकल के मनसेधुअन मेहरारू छोड़े चाहत हैं, चाहत हैं जहाँ रही परिवार लइके रही, लेकिन जब इनकर यह करतब रहा हो तो का करे उ लइ जाए के? इनके पीछे कुकुरे के नैया भोंके। अरे मोरी माई हो, जाए दा, अब हमही सब न शांत रहब, उ लड़त, हमहू सब लड़त, तब मतलब का रह जाए? तब तो लड़ाई होबई करे। अब ओकर समझाई धीरे धीरे, बड़वा रही, बिहान गाँव देश ओका केहू ना कहे जाए, हमही कहे, "अरे बहिनी, बड़का तोहार देवरनिया कैसन निकर गई।" अबे अपने अम्मा के हम इतना इज्जत बनाई, हमरे गाँव भर हल्ला बाबा बा कि अरे उनकर पतोह कबो लड़ती ना, उनका कितना इज्जत करत ही। इनका तो जे जान जात हमरे घरे के लाजा देरी में इज्जत चली जाए, कहे इनका पतोहिया कैसन बा। अब इन्हें हमही समझाई बुझाई ठीक करब, हम न समझाई तब के समझाए, गाँव मनई थोड़ू ना समझावे।